जय अवध की माटी, जय अवध की संस्कृति। नमस्कार, हम आपको होस्ट कपिल देव शुक्ल और शुरू कर रहे हैं आपन अवधी तक समाचार अवधी बोली मा। चलिए शुरू करते ही आज के मुख्य समाचार काव काव है। सुल्तानपुर जनपद के और प्रदेशों के, उत्तर प्रदेश योगी बाबा के पूरे प्रदेश में काव भवा, आज पहली बार उत्तर प्रदेशो शामिल किहे ही। तो आप सब सुने, लेकिन ओकरे पहले ज्यादा से ज्यादा एका लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। हम अपने दर्शकन के कहब, यह टाइम पर हम अवधी तक पर लाइव भा ही, लेकिन 2-4, 10 सेकंड बाद केडी न्यूज़ो पर लाइव हो जाए। तो एका सब आप ज्यादा से ज्यादा शेयर करें। ये अवधी समाचार आए, पहली बार यह तरीके से आप सबके बीच में आए बा अवधी समाचार अवधी तक पे। तो आप सब एका ज्यादा से ज्यादा वायरल करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। ये समाचार आपके आए, आपके अवधी बोली के आए। हम शुरू करत ही आज के मुख्य समाचार। पहली खबर बतावत ही, सुल्तानपुर जनपद के पहली खबर बतावत ही, उत्तर प्रदेश के थोड़ी देर बाद बताओ। पहली खबर, सुल्तानपुर जनपद के पुलिस महकमा में बड़ा फेर बदल भा है, बड़ी कार्रवाई। कहाँ का मामला आटे? गोसाईगंज थाना क्षेत्र का मामला है, बड़ा मामला हो गया रहा है, लेकिन पुलिस ढिलाई बरतिस। सुल्तानपुर में गोसाईगंज जुड़ल एक मामला है, जौने में जुड़ा एक मामला है, जौने में तीन पुलिसकर्मी निलंबित कइ देहे हैं, पुलिस अधीक्षक चारू निगम कइ देहे हैं। बतावा जात बा कि जौन गोवध निवारण अधिनियम वाला केस रहा है, ओमे जांच में भारी लापरवाही बरती गई, जेकरी वजह से सब जौन मुलजिम बनावा गए रहे, जौन आरोपी बनावा गए रहे हैं, वो अदालत से छूट गए, रिमांड स्वीकार ना भए और छूटी गए। अब ऐसे जौन बाटे बड़ी झंझट होई गए, तो अब विभाग तरफ से तीनों पे कार्रवाई बैठाई दीन गया है। और दूसरी बड़ी खबर जौन आए, वो अमेठी जनपद के आए और चर्चित खबर आए, राकेश मसाला के जौन उनके पत्नी फंसी आए, ओमे वो अदालत वाले मामलों में वो जौन झंझट खड़ी भया है, जमानत ना मिल पावत बा, आज वो झंझटे खड़ी भया बा। तो नहीं भाई, राजेश मसाला वाले जेके सनी देओल प्रचार करा थे, राजेश मसाला वाला, वह मामला है, उनके पत्नी का मामला है, क्योंकि पूर्व में जिला पंचायत अध्यक्ष रही हैं, तो जमानत करा, लेकिन जमानत की रिहाई टल गया है। बहुत शर्त लगाई है कोर्ट। कोर्ट कही कि पहले जमानत सत्यापन होई तब रिहाई होई। और उधर बाकी जौन चार आरोपी अभी फरार चलत हैं, उन्हों के मामला लेके बड़ा गर्माहट होई के बा। अब झमेला भया है, बड़ा चर्चित मामला है भाई, अमेठी के एक नाम है और उनके पत्नी, उनके मेहरारू ये तरीके से फंसी हैं, मामला गड़बड़ाई के बाद सब एकदम पूरा फंस गया है सब। और तीसरी खबर जौन सबसे बड़ी यह है, वो स्मार्ट मीटर के लेके सियासत तेज भय बा, बहुत ज्यादा तेज भय बा। अब मुद्दा एकदम सियासत में गरमाई के बा। कांग्रेसी नेता प्रधानमंत्री की चिट्ठी लिख के स्मार्ट मीटर पर रोक लगावे के ताई बात कहे हैं, मांग के हैं कि जल्दी से जल्दी एका बंद कीन जाए। उनका कहना है कि जनता पहले से महंगाई से परेशान बा, अब ई जो नया बोझ डावा जात बा, ई बहुत गड़बड़ बा। आगे चल के मुद्दा का आंदोलन में बदलिहैं, ऐसे नेता कहत हैं का। और चौथी खबर का है, अवधी तक के अवधी समाचार में निहालगढ़ में एक सम्मेलन संपन्न भा है। सुल्तानपुर शाखा का डेलीगेट सम्मेलन यहाँ निहालगढ़ स्टेशन पर संपन्न भा है। अधिकारियन और यूनियन नेता बैठ के का बैठक के यहाँ सब मिल के संगठन मजबूत करे के ताई एकजुट होई के संघर्ष के बात कहे हैं। ई लइके आज एक चौथी खबर है। पांचवी खबर में सबसे बड़ी है कि मंदिर में चोरी भा है और मंदिर आए बाबा बर्फानी के। सुल्तानपुर शहर में चोरन का हौसला एकदम बुलंद होई जात बाटे। बाबा बर्फानी मंदिर में दान पत्र और ताला तोड़ के धनराशि चोर ले उड़ा हैं। अब पुलिस अबहीं तक वह घटना खुलासा ना करे बा, ना उनका पकड़ पाए बा। जैसे जनता में डर, नाराजगी दोनों बढ़ा बाटे, ई मामला चलत बाटे। अब हम आप सबका जौन यूपी के, उत्तर प्रदेश के खबर यह है, वो 10 ठी टॉप के जौन अच्छी खबर चलती बा, वो हम आप सबका बताई दी कि उत्तर प्रदेश में सबसे अच्छी खबर जौन इस टाइम चर्चा चलत बा, उत्तर प्रदेशों में सुल्तानपुर जनपद का एक ठी अमेठी जनपद का टॉप पर खबर चलती बा। एक सुल्तानपुर खबर चलता, पुलिस में जौन बड़ी कार्रवाई, जौन सबसे बड़ी पुलिस कप्तान यहाँ चारू निगम कई रहे हैं, गोसाईगंज थाना लापरवाही बरतन तीन जने के जौन निलंबित भा, ई चर्चा पूरे प्रदेश में। और दूसर चंद्रमा देवी जौन अमेठी वाला मामला भाई जौन बताए है, वो मामला है, ओमे रिहाई अटकी है, ऐसा झंझट कोर्ट खड़ी कई रहे बा। वह छछूंदर का हाल भा है, ना उगिल पावत है, निगल पावत है, बड़ी झमेला है। तो ई सत्यापन जब तक न हो जाए कोर्ट वाले मामला, तब तक रिहाई हो असंभव है। बहुत एन केन प्रकार इधर उधर के हैं, लेकिन कोर्ट को ना माने बा। दूसर स्मार्ट मीटर के सियासत एक गरम बा यूपी में। ई कांग्रेस नेता के प्रधानमंत्री जौन लेटर लिखे हैं, ई माहौल पूरे प्रदेश में चलत बा। और मंदिर चोरी वाला जौन रहा बर्फानी वाला, उ बतौबे भए है। लखनऊ में ट्रैफिक के सख्ती बढ़ी है। ये टाइम पर जौन उत्तर प्रदेश के बड़ी खबर है, ओमे है कि लखनऊ में ट्रैफिक के सख्ती बढ़ी है। राजधानी में नियम तोड़े पे भारी चालान, पुलिस एकदम सख्त भय बा। और एकरी बाद बनारस के एक बड़ी खबर है कि माँ गंगा घाट पे भीड़ बढ़ गई बा। पर्यटन और धार्मिक गतिविधि घाटन पे बहुत भीड़ देखी जात बा। और कानपुर के एक बड़ी खबर है, उद्योगन का हाल बेहाल है। बिजली कटौती से और महंगाई से छोटे उद्योगन पर बहुत संकट खड़ा बा। ऐसा सरकार के ध्यान करे के जरूरत बा। आज हमार चर्चा एक बहुत जबरदस्त बाटे, जौन अभी 8 बज के 42 मिनट पे होए और नाम है कार्यक्रम के हमरे पूछता है सुल्तानपुर। ओमे आप सब जरूर जुड़े। बहुत ज्वलंत मुद्दा लेके आज हमार पूछता है सुल्तानपुर आवत बाटे अवधी तक और केडी न्यूज पे। तो अबहीं हम अवधी तक पे लाइव अही, 8 बज के 42 मिनट पर केडी न्यूज पर लाइव होबे। सहयोगी संस्थान अवधी तक थोड़ी देर बाद होके दिखाई। तो ई जौन बड़ा मामला चलत बा, एका सब समझें। और उत्तर प्रदेश के बड़ी खबर है, कानपुर में उद्योगन का हाल बेहाल है, बिजली कटौती से और महंगाई से झंझट भया है। बिजली कटौती बहुत दिक्कत भया, एक तो गैस, पेट्रोल और जौन युद्ध चला बा, लड़ाई पूरा मारे बा, झंझट के बा, यहूँ तक प्रभावित के बा। दूसरा बड़ी खबर है, एकरी बाद जौन और टॉप पे खबर है, वो प्रयागराज में प्रतियोगी छात्रन के प्रदर्शन, भर्ती परीक्षा रिजल्ट में देरी चलते छात्र जौन है सड़क पर उतर गए रहे, उनके प्रदर्शन चर्चा में है टाइम पे। एक बाद अयोध्या से एक बड़ी खबर है कि राम मंदिर दर्शन करे के ताईं भीड़, रोज हजारन के भीड़ पहुंचती है। श्रद्धालु पहुंच के एकदम भगवान के पूजन, भजन, कीर्तन सब कइ रहा है। अब बहुत कड़ा इंतजाम भा, लेकिन भीड़ बहुत आवत बा उनके दर्शन करे के ताईं। और सबसे बड़ी खबर एक और है, यूपी के मौसम के बदले के संकेत भा, कई जिला में हल्की फुल्की बारिश और कुछ थोड़ा मोड़ा हवा और बारिश का, हल्की बारिश का है, ये बदलाव संभावना जताई गया है मौसम विभाग की तरफ से। तो ई सुल्तानपुर जनपद और उत्तर प्रदेश के ई बहुत बड़ी खबर, जौन टॉप के खबर रही, हम आप सबको बतावत रहे हैं, आप सब एका जरूर समझें। और एक बड़ी खबर और है, सुल्तानपुर जनपद से है, कूड़ेभार से है। कूड़ेभार में यह टाइम पर महिला सशक्तिकरण पर पुलिस जौन बा, कूड़ेभार के पुलिस एकदम एक्टिव भया है। वो आज सीएचसी कूड़ेभार पर पहुंचिस, जागरूकता कार्यक्रम किहिस और सब छात्र छात्रान के एकदम ओकरे बारे में जानकारी देहे, बालिका किशोरी के समझाए हैं सारी बात। और मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना, निराश्रित महिला पेंशन योजना, मुख्यमंत्री सामूहिक विवाह, प्रधानमंत्री मातृ वंदना योजना, ये सब के बारे में पूरा बताए हैं। और मौके जौन कूड़ेभार से छोटे दरोगा गए रहे राजेश यादव और जौन सिपाही और पुलिस बल गए रहे, उनमें अमित अवस्थी, अंजुलता सिंह, आकांक्षा यादव, ये सब गए रही। हुआँ महिला और जौन छात्रा आए रही, उनका सबका बताएं। और हेल्पलाइन एक जारी भवा 1990 1076 1930 102 108 1098 181 112। एपे तुरंत सहायता प्राप्त करें। ये सब जानकारी पूरा बाकायदे उ टीम दिहिस है। तो पुलिस टीम जौन बा एकदम निडर होए कहिस, महिला बच्चियों को कहे एकदम निडर होए के एकदम पूरा रहा और कोनो दिक्कत हो तुरंत फोन करा, पुलिस एकदम तत्पर है। ये सब खबर आपका रील के माध्यम से हमरे चैनल पे केडी न्यूज डिजिटल और अवधी तक पे आप देख सकत हैं। ये सब हुआँ चल चुकी है, आप सब थोड़ी देर बाद देखिहैं तो हुआँ ये खबर सब दिखाए पड़े, क्योंकि हम एका बताए देते ही, फोटो और वीडियो ऐसे ना दिखाते ही कि वो आप सब देखिहैं तो दोनों चैनल पे, केडी न्यूज डिजिटल और अवधी तक पे, तो ये पे सब पे रहे। और थोड़ा हम एकरे साथ साथ जौन आज के हमरी तरफ से ये सब जौन कंक्लूजन कीन जाए, जौन खबरिया के बारे में कुछ जानकारी दीन जाए, ये सब खबर आप सब देखत हैं, खबर के स्नेह दें। और खबर के जौन हमारी सब आज समाचार सुल्तानपुर और प्रदेश के सुनाए, जहाँ तक उम्मीद है धीरे धीरे हम ऐसे करब कि आप सब, लेकिन एक चीज और है कि आप सब कुछ लिखते ना, मैसेज ना करते, कुछ सहयोग ना करते, ज्यादा से ज्यादा लिखें, कतौ त्रुटि होत हो, कोनो गलती होत हो तो आप सब मैसेज के माध्यम से का हमका लिखें कि अवधी तक चैनल और केडी न्यूज डिजिटल ये आप एक चैनल है, ये आप सब सहयोग करें, पूरा खुल के करें, जौन कुछ समझ में आवत हो आप लिखें, वो पे हम सब ध्यान करब कि एका का और बेहतर करी। तो ये खबर जौन बतावत रहे हम आज थोड़ा सा हम अपनी तरफ से बतावत ही, समझावत ही कि जौन हालात आज सुल्तानपुर में देखत बा, उ सिर्फ न होई, सिस्टम के असली तस्वीर आए। एक ओर पुलिस महकमा में लापरवाही देखत सामने आए बा, देखत आ, जौन लोग कानून लागू करे जिम्मेदारी उठावत हैं, वहीं अगर चूक होइ जात बा, तो अपराधिन का हौसला बढ़ जात बा, अगर वह गलती किहे हैं तो। और दूसरी ओर चंद्रमा देवी जौन अमेठी के मामला चलत बा, जमानत मिल गई, लेकिन ऐसे अटक गए जमानत कि न लागत बा कि जमानत भय बा, न लागत बा कि जमानत होइ गए बा। ऐसा कोर्ट जौन बा अटकाई दे बा। वह फिर हम उदाहरण तबही दे रहे कि छत्तीसगढ़ का हाल भया है, आधा खाए लेहे, आधा उगिल नाहीं पावत है, तो ऊ हाल पैसा कोर्ट अटकाए बा। ई कहाँ से कोर्ट के ताकत, एका सबका समझे के चाही। और ई जौन लंबी प्रक्रिया सिस्टम धीम बा और न्याय मिले में देरी होत बा, आम आदमी के भरोसा कमजोर होइ जा। ई सब ध्यान रखे के चाही सबका। और सबसे बड़ा जौन मुद्दा इस टाइम पे चलत बा स्मार्ट मीटर के लइके, एक तरफ जनता महंगाई से जूझत बा, बिजली, पेट्रोल, गैस सब महंगाई से, ऊपर से नया सिस्टम जौन लोगन के जेब में बोझ में एकदम जेबिया गरुआई जात है। ई सब थोड़ा ध्यान करे के चाही। और दूसर मंदिर में चोरी सीधे सीधे सुरक्षा व्यवस्था पर सवाल खड़ा करत बा। जब भगवान के घर सुरक्षित न रहे तो आम आदमी अपने घर कैसे सुरक्षित करे? ई सवाल है, आम जनता के बीच में सवाल है। तो सवाल बहुत साफ बा, एका समझे के पड़े सबका। और का जिम्मेदार लोग जगिहैं, ये सब सुने के बाद का सिस्टम सुधरी या फिर जनता ऐसे परेशान रही? तो देखा जाए कि समस्या कई है, लेकिन हल एक्के है, जवाबदेही। जब तक जिम्मेदार लोग का सवाल अपन जवाबदेही न तय होए, कार्रवाई न होए, तब तक बदलाव सिर्फ भाषण से न होए या हमरे केवल बोलिन देहे से, हमरे खबर सुनाए देहे से न होए। तो ये आज तक कब से साफ कहत बा, जौन अवधी तक हमारी आज कहत बा, एकदम साफ कहत बा, अवधी समाचार ही साफ कहत बा कि अब समय आ गया है, जनता चुप न बैठे, जरूर एह पे टीका टिप्पणी करा करे, हर गड़बड़ी पर अपना आवाज उठावा करे, अपने हक खातिर सवाल पूछा करे। काहे कि लोकतंत्र में असली ताकत जनता के है, और जनता जाग जाए तब ये सब बदलाव हो पाए। तो जागे का मतलब ई थोड़ो आए कि मारपीट करे, जागे का मतलब आए अपन बतिया रखा। जब तक निचवा से ऊपरा तक न रखब्या, सबके कानवा में न जाए कहब्या, तब तक केउ सुने वाले ना, सब काने में तेल डाले बैठा है। तो ये सब जरूर आप सब करें, और हम यह तरीके से कार्यक्रम अपन करत रहब। हम ऐसे अच्छा अच्छा समाचार जौन हमरे जनपद में, जौन प्रदेश लेवल पर होत रहे, ओकर सबके बारे में आप सबका बतावत रहब। केवल बस एक चीज करब, हमरे चैनलवा का अवधी तक का ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा, कमेंट करा, और हमरे केडी न्यूज लाइव, केडी न्यूज जौन डिजिटल है, वो सब आप सब सपोर्ट करें। बहुत बेहतरीन कार्यक्रम 8:42 पर हम सबसे कहा कि जरूर जुड़ें। 8:42 पर रोज एक डिबेट कार्यक्रम बहुत जबरदस्त होत बा, बहुत जने शामिल होत हैं, दो चार जने अपन राय रखत हैं, आम दर्शक अपन राय भेजत है। तो कार्यक्रम में आप सब खुला मंच आए, ये ऐसा मंच आए कि जहाँ कौनो रोक टोक ना है ना, और हियाँ अधिकारी, मंत्री और नेता और सबके पूछ ना, हियाँ आम जनता सिर्फ आवत है। हमरे मंच पे सिर्फ आम जनता बैठत है राजा बन के, और वो अपन बात रखत है। वही हम सबसे ही कहा कि सब जने पूरी तरीके से यह कार्यक्रम को पसंद करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा। और हम चाहत कि आप सब जल्दी से जल्दी हमरे 8:42 पर, चूंकि हमका कार्यक्रम 8:42 पर करे के बा अपने मुक्ता सुल्तानपुर लाइव शो के टाइम। वो केडी न्यूज डिजिटल पर लाइव होई, 2, 4, 10 सेकंड बाद अवधी तक हो गई। और भाई हम अवधी तक पर लाइव ही कि 2, 4, 10 सेकंड में थोड़ा सा अंतराल पे केडी न्यूज डिजिटलो पर लाइव होत बा, साथ में पब्लिक ऐपो पर लाइव होत बा। तो ये सब जरूर करें। डर के साथे ना, हक के साथे जिया। ई जौन हमारे समाचार बा, ई बतावत बा, चुप्पी ना, सवाल करा, काहे कि बदलाव खुद न्याय बा। न्याय बन के आए, जब बदलाव होए तबे न्याय होए, और ओका लावे के पड़े, आप सबका सहयोग करे के पड़े, बेहतर सहयोग पड़े। हमारी समाचार जौन सुल्तानपुर जनपद के और प्रदेश के रहा है, कल फिर यही समय लगभग कोशिश ही करते ही कि 8 बजे में 10 मिनट बचा रहा, 7:50 पे या पे हम आपन ई अवधी समाचार अवधी तक पर लेके आउब। 15 से 20 मिनट के समाचार का समय रहे, तो आज चूंकि 5 मिनट पहले चालू किए रहे हैं, तो हम ज्यादा से ज्यादा 2 से 3 मिनट बाद अपने कार्यक्रम का समापन करब, क्योंकि हमका 8:42 पे अपने कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर में लाइव शो करे का है। और हमें बहुत बेहतर मुद्दा है, आज जौन बताए यही समाचार, यही समाचार का मुद्दा है, आप सब जरूर जुड़े और हमें शामिल हों। तो हम अब चाहब कि ज्यादा से ज्यादा हमरे चैनल का सपोर्ट करत जाए, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट दें, और हम कल फिर आपन ये अवधी समाचार लेके आप सबके सामने आउब। और अबहीं तैयारी चलती बा हमारे पूछता है सुल्तानपुर, थोड़ी देर बाद अबहीं हम केडी न्यूज डिजिटल पे लाइव हो जाते हैं। तो आप सब सहयोग करें और 8:42 पे ये चैनल जरूर देखें, सपोर्ट करें। हम चाहब कि आप सब बहुत बेहतर सपोर्ट करें हमरे अवधी तक का और केडी न्यूज डिजिटल का। और ये अवधी समाचार कैसे लागत बा, का अच्छा करी और बेहतर कैसे करी, का सब हमें कमेंट में लिखें, हमारे चैनल में शामिल हों, जुड़ के बोलें। और आवे वाले समय में हम बहुत जल्दी अवधी की जितनी संस्कृति है, जौन कुछ बा अवधी के, एका सब हम लेके आउब अपने इंटरव्यू के माध्यम से। और केहू अगर इंटरव्यू में हमरे शामिल होए चाहे तो हमें फोन करे कि भैया हम फला चीज जानित है और हम, ई विलुप्त हो जात बा और मिला हमारे, तो हम तुरंत पहुंच जाब इंटरव्यू उनके करे। तो ये सब जरूर आप सब शामिल करें, आप सबके सहयोग से ये सब आगे बढ़ पाए। तो कल फिर अवधी समाचार लइके यही समय पाउब, और वहीं थोड़ी देर बाद 8 बज के 42 मिनट पर पूछता है सुल्तानपुर लाइव शो में आवे वाला ही। तो तब तक की ताई आप सबसे राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, धन्यवाद, जय हिंद।